लगत आइ गए अपने खेतवा पे। रुका, रामू क फोन लगाई। हेलो। बैगन। हाँ रामू, हाँ, हम सरसों के लगे आई है। अच्छा। का? तोहे पानी देवे बिन कह रहे, पानी देहक नाई। कहाँ घूमत है? शादी ब्याह में, और यहाँ सरसों झुराता। ई ना समझता जमींदार है हम, हम भरी अब एके। हाँ, चल अच्छा घूम लो, तब आया 2-3 दिन पहले पानी दे के, पानी चाहता। चला, चला। अब हम संतोष पागल नाहीं। इन्हन ना सरवन एकदम जौन जौन पिंगल बताए देही, शादी में घूमत है, बियाहे में घूमत है, यहाँ खेत कियारी ना देखी, बस अधिया ले जानत है। अब हम चली अम्मा पानी भरी है, ई ना जानत हन गाँव का आन बान शान जमींदार है हम। अच्छा। देखा, अच्छा सुबह एकदम नहा के चंदन फंदन लगा के एकदम रेडी रही, तो तब खेते में सरवा आवे के पड़ता हमें। असस मनई होइ गया हन जब। यो खेतवा में बढ़िया सरसों भा बा है, ये पानी बिन मार खात हन, ई रमुआ सार घूमता। या कुल बछवा सछवा तोड़ दे हन। घरौ बना लेन कौनो सरे विरोधी। एम्मा चना सरसों दूनो सरवा बोई देहे बा है। का बताई यार, ई रमुआ के इतना उ लापरवाही कइ देता, ओकर मेहरारू जौन कहत है उहै करत है। यहाँ हम जे पैसा दे वाला ओकर बातै नाहीं मानत। ठंडी आइ गया भी नाहीं कि एकदम चैला बारी होई दुआरे, अपना रुआब के दइया चार मनई होते चाय साय पिया, त ई रमुआ हमें खेते में सार भेज देहे बा है। वैसे चारों ओरी चली देख ले सरसों फरसों जौन बा है। अब भाई जब बोए है त आवे तो पड़बे करे, केतना आन बान शान बड़ मनई बन जा। देखी केकर फोन आई। हाँ के? अच्छा लक्कू, हाँ का बात बा? एक लड़किया के भेजे है जमीन देखे बिन, कहाँ? घरे मत भेजा भाई, खेते है, खेते का आई जाए, यहीं दिखाई दे। हाँ, और आपन मत लहावे लगा, देखा उनसे जौन बोला भी घुसखोरी वाला मत करे लगा बाद में। आपस का बात हउवे। का कहे? अच्छा लड़किया बा है। चला आवे बतियात है उनसे, वहाँ जौन होए तब फरियौता होए, लेही कि ना लेही, बस सरसों देखत है कुल बोए दे है। हाँ, तो अब हाँ दिखाए देबे जमीन समीन जब चाहे तब ले लेही। चला अच्छा। अब हम संतोष पागल नाहीं। पुष्पा राज, झुकेगा नहीं साला, यही जमीन लेगा पुष्पा राज। जमींदार साहब से यही खेत लेगा पुष्पा राज, झुकेगा नहीं साला कट्टा दिखा के। जमींदार साहब से ये जमीन लेबी, जमीन इनके पसंद आई बा। पुष्पा राज, झुकेगा नहीं साला कट्टा दिखा के। देखा था जमींदारवा कैसे नहीं देता खेत, कट्टा दिखा के लेबे खेत हम। कैसे ना दिए जमीन, कट्टा दिखा के लेबे जमीन हम। हमरो नाम हो पुष्पा राज, झुकेगा नहीं साला। जब हमरे चच्चा के सामने ना झुके तो जमींदार साहब का जौन चीज पसंद आ जाता, चीज हम लाइक रहा थी कट्टा दिखाए के। पुष्पा राज, झुकेगा नहीं साला। नमस्कार जमींदार साहब। का कहा? पैर छुई के जमींदार साहब कहू कर। पुष्पा राज साला झुकेगा नहीं। का कहा? Oh, no, no. हाँ, ये बताओ कहाँ से आई हो? अंडमान निकोबार से। नाम हमार पुष्पा राज, झुकेगा नहीं साला। ई कौन अंडमान दुकान वाले से आई है? हाँ, ई बता तोर काम का बा है? ई कुल बात छोड़ा, पहले कहा कि जमींदार साहब खेत तो दिखावा। खेत तो या कुल या खेत है, खेत तो पड़ा बा, कौन ले चाहत है, ई बतावा। हमें देहाती। चला यार, चला पहले वहाँ साफे जगह बतियाई। वो कुल देखा जगह है और नहर के बगल में बा। हाँ, तो फिर आगे बतावा, आगे माल पानी कितना चाहे? माल पानी तोहे बताइ देबे, पहिले देखा जमा कि ना जमा, ई बतावा पहिले तू। हमके ये नहरा के यहाँ कती वाला जमत है। अच्छा, कौन वाला, कौन वाला कटरा जमत है तोहे? है जो घरवा वाला कटरा बा, घरवा संगवा मिले ना। नहीं भाई, ओकर अलग से ई कैसन जमींदार साहब, कैसन अन्याय होता है हमरे संगे? खेतवा लेई, जमीना लिखाई, घरवा के पैसवा देई। आन बान शान, जमींदार हूँ मैं, यहाँ गाँव का जान। ये नहीं जानती इस गाँव का मेरा पहचान इतना है, मैं इसलिए जमींदार साहब बन चुका हूँ। ये तुम्हें ईंट का पैसा कौन देगा बाबा? कौन देगा? जमींदार साहब। अरे तो तू बस जमीन भर लिखवाउबा कि पूरा घरवा लिखवाइ लेबे? तो घरवा के पैसा आधा दे देबे ना। हाँ, तो तना देवे, आधा ना, पूरा देख पड़े, खिड़की से लइके केवाड़ी साह तक, गाटर पटिया सब के लेब भाई, देखा जितना जितना लगाए है। जमींदार साहब, राय राय दे, मत बतावा, हार्ट अटैक आई जाए हमके। अरे यार, यार आवा, कहाँ भागत है यार? आवा, अच्छा तो एक दे देत है बड़े सस्ते में यार, यार आवा यार, यार आवा। चला लइला हमार ना तहार। सही सही बताया, तोरे पीछे के लगा त नाहीं ना? नहीं। हम जानत है उ लक्कुआ लगा भाई, उहे भेजे से ना? नहीं, त वही लेबै। हम जानी तो सरवा देवाए आधा तोसे ले। चला हमार ना तहार 20 लाख दे दे है, कुल पट्टा सट्टा होई तो होई, हम देवाए दी। रुचि कम करा, दोस्ती नाते पे। वो दोस्त बन गई। जान ना पहचान आई गया मेहमान बने। ते कहाँ, तोर दुकान कहाँ रहा? अरे मार निको, कनी कैसन दुकान बतावत है, उहाँ से आई है देहाती। देखा, कंफर्म बा कि नाहीं यार, जल्दी बतावा। चाहे दू ठे घरे मनई आए हैं, देखा था फोन पे फोन आवत है। नहीं साहब, बिल्कुल जमीन ना ले पाऊ। 6.5 लाख में दे देबी घर दुआर सब, एकदम कागज के रेडी साथ। अरे, 3 लाख, चला 3.5 लाख। 6.5 लाख के हर ना हेठे। पुष्पा राज साला के सामने झुकता नहीं था, आज जमींदार के सामने झुक गया। पुष्पा राज।